चचा, ओ चचा, रुको, तनिक बात सुन लेव हमार, रुको। का है यार? का बात, काहे चिल्ला रहे हो, हैं? अरे चचा, यार खुशखबरी है। अरे सुनाओ, का खुशखबरी? हमार बिहाव तय होइगा, पक्का होइगा। तुम्हरो बिहाव तय होइगा? हाँ, ससुराल हमार बहुत मजबूत है, अब के बहुत पैसा वाले। हैं? बता ने अब्बा कहाँ तने रिश्ता हमार ढूंढ कहाँ बियाह तय होइ गवा? अरे अब्बा कहाँ तने ढूंढ दीन, इतने पढ़ हैं ससुराल वाले। बाप का बिटौनी का सरकारी मास्टर है। अरे दादा, कहाँ से फंसाए ले हो? अरे हिये कहूँ नगीचे नहीं है, अब्बा कहा था तुम टेंशन ना लेव, अब हमरो बियाह होइ जाई। चलो बढ़िया है। यार सलाह लेक है। हमसे कौन सलाह ले हो? अरे यू जो है ससुर हमार कहत रहा है कि जौन गाड़ी तुम कहियो तौन गाड़ी तुमका देबे, तो हम सोचित कौन गाड़ी ले ले। कहा दुई पहिया एक से एक महंगी, चाहे जौ जिस पर तुम हाथ धर देव वह तुम्हारे। अरे कौन सबसे महंगी हुई? तो ले लेव, तुम हमसे का पूछते हो? नहीं, पूछित इके खातिर हन, जौन महंगी होए, हमका कौन टेंशन है, चाहे जितनी महंगी होए उतने महंगी लेबे। तो जौन महंगी होए वह बताओ। महंगी का यार, तमाम गाड़ी महंगी आवत है, वहाँ जाओ ले लेव, कोई ले लेव अपने हिसाब से ना, हल्की फुल्की। हल्की फुल्की का, हम सोचित हैं चचा जौन तुम्हरे पास है। हमरे पास? हाँ, वह वाली ले ले। बुलेट? बुलेट, ना, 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 बुलेट ना लेहो। जब चचा तुम चलत हो बुलेट से, मजा आवत है, तड़ तड़ तड़, गाँव में कोई पास हयू नहीं है। बात सुनो हमरी, बुलेट ना लेहो। बुलेट होते भारी गाड़ी, गिरगिराइ दिहो, चोटाइ दिहो फालतू में यहाँ। सिंगल पसली हो, कहाँ संभार पइहो बुलेट के यहाँ? तो चचा तुम्हें बताओ, अपाचे ले ले हम? नहीं, नहीं, अपाचे से देखत हो कितने एक्सीडेंट होते हैं एक चक्कर में यहाँ गाड़ी में। बुलेट में यहाँ 50 मुसीबतें हैं, तो तुम लेहे नहीं हो, तुम्हरे पास नहीं है तो तुमका नहीं पता। का दिक्कत है बुलेट में? देखो, सबसे पहली तो बुलेट में दिक्कत का है जानते हो? हाँ। इका माइलेज। हाँ। पेट्रोल बहुत खाती है। अच्छा। अबहिन कोई गाड़ी दूसरी होए, कम से कम 50-60 के एवरेज देते। हाँ, हाँ। वह 30 के देते। पेट्रोल डरावत डरावत तुम्हरी हालत टाइट होइ जाई। पेट्रोल डरते रहा, जे हमार फाट, हमरे भी कहाँ कमाई है तनिकियो। कत्ता खाई अगर हियाँ से नहीं लखीमपुर ससुराल अपने जइबे। खाली जाना जाना 300 रुपये पेट्रोल खाई जी। 300 रुपये पेट्रोल? आना जाना 600 रुपया होइ गए। तुम्हें ऐस कहो चचा, कोई सस्ती बाइक बताइ दो हमका, जौन पेट्रोल कम खाए। हम बताई? हाँ। ये सब बुलेट सुलेट के चक्कर में ना पड़ो। हाँ। हैं? बुलेट पे यहाँ बैठ, कई जने, दुई जने बैठ पे हो मुश्किलन से ने। हाँ, दुए जने एक सीटें होती है। तुम ले लो। हाँ। स्प्लेंडर ले लो या पलटीना ले लो। पलाटीना? हाँ। पलाटीना पे कई जने आ जीब? उमा कम से कम चार से पाँच जने। पाँच जने बैठ जीबे? लड़िका बच्चा सब बैठा लेव है पे, लाद लेव, चल देव। अरे। और सुनो। हाँ। उमा कोई खर्चा नहीं। हाँ। जाओ, 300-400 रुपया में होके सर्विसिंग होइ गए, खट्ट देने। 500 में सर्विस हो और का? बुलेट के कितने को होती चचा? 2000 रुपया परी है, हवा टाइट होइ जे। 2000 रुपया की सर्विसिंग? और का? यह हमारे तो खैर बुलेट के चक्कर में ना पड़ो। देखे में बड़ी अच्छी लागल, लोग चलावत ही। ई सब अमीरन के काम है, तुम सबको ये सब ना झेल पइहो। सही कहो। सुनो। चचा, हाँ। और बुलेट में है, प्लेटिना में है, डाल लो 100 रुपये पेट्रोल, हाँ। 70-80 किलोमीटर चली, 100-200 रुपये में चले जइहो, चले अइहो। यो सही बताओ चचा, तो अब हम प्लाटीना ही लेबे, लेकिन हम ससुर से कहबे कि बुलेट भरे के रुपया हमका दे दो, कोई धंधा में लगाइबे। अब वो तुम जौन जानो वो करो भैया। ठीक, फिर चल हैं चचा, बाद में बात होए हमारे। बुलेट सुलेट के चक्कर में ना पड़ो, जाओ तुम। ठीक, ठीक। पलटीना कह दो, ले लेव, वह बढ़िया चलाओ। ठीक। ठीक? ठीक। जी का देखो, बुलेट दहेज में चाहिए। गाँव भर में अकेले हमरे है बुलेट, हमरा है भौकाल, जिधर चलो उधर चलो। इनका देखो, ई ले ले है पट्टीदार, एक तो खानदानी, रोज डेली हमरे दुआरे से ना फट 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 लेके निकरी हैं। हमरे तो सांप लोटी जे सीने पे यहाँ। साले नहीं के जिंदगी भर चले हैं साइकिल से, ले हैं बुलेट, हम करी हैं हमरी बराबरी बुलेट लेके। हमरी वैसे पुरानी होइ गई बुलेट। साले के हाँ, इका मिली दहेज में, अगर नई बुलेट ले लेती हो, बकैते ना इका तो ले पक्का लेते बुलेट। हमरी देखा दूनी में यहाँ। फिर हमरा जलवा होइ जात कमजोर, और हम कहाँ भैया बर्दाश्त करी कि हमरे पट्टीदार साला हमसे आगे बढ़ जाए, हैं? ओकी भौकाल गाँव में हमसे ज्यादा होइ जाए, दुई दुई बुलेट होइ जाए। ना भैया ना, इनका बुलेट तो पावे ही नहीं देबे। और का, हमसे भला ऊँचे होइ जाए जरा, हमका बर्दाश्त होई तनिको।